इतना बड़ा पर्चा लिखवाए जात हू, इतना बड़ा त हलवाई के पर्चा नाहीं रहत है। चुप रहता, का हम हलवाई है, हम तो मेहरारू है। मेहरारू है। होइ गया? अरे बाबू, कुछ ना यार, सामान ले गए रहे। दिखाओ सारे। रह जाओ सारे एकदम तू मेहर बसाई। बैगन। ये सब करे के रह जब तो होई। का यार बाबू, तू नाई करत रहा का? तू लियाई देत रहा होगा माई के। अरे तो सारे जब लियाई देत रहे तब, अब नाई देते, समझे? बैगन। बाबू नपोरी हैं, उनकर बातै जिन करा, बुढ़ाई दाएं उनहु गाड़ी में चुन्ना काटत है। हाँ, बुढ़ाई गवा हैं तो चुन्ना कटबे करे। खटिया के नीचे बैठल चोरावा। हाँ, बतावा, का का सामान चाहिए? लिखा। हाँ, बतावा। Fair and lovely. Fair lovely. और? और लिख ला पाउडर। और? मास्कारा। और? आईलाइनर। आईलाइनर। और? काजल। काजल। और? लिपस्टिक। लिपस्टिक। और? Lip liner. और? फाउंडेशन। और? और एक ही मेकअप किट ले ली है। Makeup kit. इतना बड़ा पर्चा लिखवाए जात हू, इतना बड़ा त हलवाई के पर्चा नाहीं रहत है। चुप रहता, का हम हलवाई है, हम तो मेहरारू है। मेहरारू है। होइ गया? और सेंटवा तो भुलाइन गए, सेंटवा ले लिहा था। अब सेंटवो लेबू? और का? बैगन। हाँ, ओका मरबू ना तो कैसे जनाबू के महकत हूँ? और का, तबे जनाब कि हाँ, फलाने के मेहरारू आवत हइन। हाँ, वही ना। अब कुछ अपने मन से ले ले, जौन तोहका अच्छा लागत होई, लिख ले। बैगन। अपने मन से हम का ले लेबे? तोका जौन होई बताओ, हम लिख लेते ही। अच्छा, जूरा उरा लिख ले, क्लिप ले ले, जूरा लिख ले। जूरा। क्लेचर। ई मतलब तोर सामान सब एक साथे चुकत है? और का, रोज लगाई थे साथवई, तो रोज साथे चुके ना, तुहिन बतावा। बात तो सही है। बतावा ला, साथे चुकत है। और का, एक एक ही लगाई थे। आज लिपस्टिक लगाउब तो काल काजल लगाउब, परसों बार बांधब। और का चाहिए? अच्छा। बस होइ गए इतना ही। होइ गए ना? हाँ। हाँ, तो कौनो छूटा हो तो हम जाब ना बाद में लिया। चूड़ी कंगनवा तो भुलाई गए, उहो लिख ले। हाँ। बढ़िया बढ़िया देख के लइके आया। हाँ, ये भी तो कहा था, याद करके लिखाई दे हम। नहीं तो हम दोबारा जाब ना एक सामान ले। काहे ना जाबा? हाँ, और कुछ छूटा बा? नहीं, और कुछ नहीं छूटा। जब छूटा रहे, काल जाए के लेके चला आया। हाँ, दा पैसा जाई। अब पैसो हम ही देई, तब ऐसे अच्छा हम ना जाए के ले लेबई। मतलब अब सामानो लिया हम पैसो देई? और का, कमात तू है, दूसर केहू लेके आए? ला, एका रखा, जात है। जा, लेके आवा। कुछ खाए पिए वाला लेता आया, ई नाई छुच्छे चला आई, सिर्फ मेकअप वाला सामान लेके। और कुछ हो तो वो बताई देने। खाए बिन कुछ लेता आया, और का, और कुछ बताई दे का ऊ? खटिया के नीचे बैठल चोरावा, खटिया के बतावा, भगवान एक लवंडी का दे दे हैं, भवा सबेर नाई साला साइकिल लेके हमार निकल जाए। हम बनवाए बनवाए धरते रही, साल लेके उड़े रहत हैं। का करे सार, चार दुआरे हूँ टहरे बस, ओरहन सुनवाए। हेलो बे, रुक, रुक, रुक। का रे सारे, पहले बताओ, हमार साइकिलिया कहाँ लइ गए रहे? बाबू, काम रहन यार, काम से गवा रहे। बे सारे, कौन काम रहा बे? यार बाबू, काम रहन यार, तबे तो लइके गए रहे साइकिल तोहार। अरे तो सारे, बताए ना सकत हूँ कौन काम रहा? अरे यार बाबू, तू है ना बतावे लाए रहा, तब का बताऊँ भाई? अबे साले। और ई सारे का ले, दिखाओ, दिखाओ। अरे बाबू, कुछ ना यार, सामान ले गए रहे। दिखाओ सारे। रह जाओ सारे, एकदम तू मेहर बसाई। बैगन। ये सब करे के रह जब तो होई। का यार बाबू, तू नाई करत रहा का? तू लिया देत रहा होगा माई के। अरे तो सारे जब लिया देत रहे तब, अब नाई देते, समझे? अब नाई देत है। तू रहा होगा लौंडा ना, तब देत रहा होगा, अब नाई देत है, का करी हम? तो हाँ सार, जबान ज्यादा चलत है। तुराई है ना, बाबू देत हैं कि ना देत हैं, वह तुझे करबा घरा में, सामाने लिया देबा। तो यार बाबू, मतलब हम ना लियाउब तो के लियाए? बता दे चाहे सारे बाबू लेत आवते। बाबू यार बैठा रहे, हम गए, हमके जाए, हम लेत आई। सारे यहाँ देश काम भरे बा, एको काम देखार ना है। तो यार बाबू, तू एक काम का कही देबा, बहुत बखड़ाई लागत है यार। एको काम सुना था घरे तू? का सुनी यार बाबू, करत रही त काम वाम। काम ना हमार निपोर करत तू। साला खाए सराऊ यहाँ दुआर से वहाँ दुआर टहरबा, काम करत रही। भाग यहाँ से। देखा, वह काले पैडिल लगवाए हैं, निपोर के ससुर धइ दे हैं। सरवा हमार साइकिलिया ऐसे खराब कर देत। हम बनवाए बनवाए धरते रहे ना, सारे खराब कर देत हैं। हाँ, त अगर अब हमार साइकिल लइ गए ने ना, तो इनका ससुर मार के बिना गोड़े हाथे कर देब। साला जब नाई तब साइकिल लइके चल दे, हम जवैया रहे बाजार, हम अपना साइकिल वही जोहत रही, जब सार आवे तब जाई। का हो, आइ गया? हाँ, आइत गए। कस मार तोहरे ऊपर बाबू ठनका रहेन? बाबू निपोरी हैं, उनकर बातै जिन करा, बुढ़ाई दाएं उनहु गाड़ी में चुन्ना काटत है। हाँ, बुढ़ाई गवा हन त चुन्ना कटबे करे। हाँ। समनवा लिया आया हमार? हाँ, सामानो लेके आई है ने। कुछ भूला भटकत नाई बाटा? नाई, सब लेके आई है। चला बढ़िया, द तब। एमन जना बड़ा कम सामानवा लागत बा है। हाँ, सामानवा पूरा ना लिया है ना, दुकानिया बंद रही। तो दूसरी दुकानी में नाई जाई पाया? अरे ना, ये हमके बाद में आइके ले लेबे। बाद में आइके ले लेब। अब का लगाऊ हम? अरे जवन बा उहै लगावा, और का लगाऊ? एक ही लगाई लेब, एक ही ना लगाऊ ने। अरे तो घर में अबे पुराना रखे होबू, उनसे पोछ पाछ लगाई ले। कुल चुक ही गवा बा। कुल चुक गए? और का? ले तेरी के, जौन बा इहिम लगावा, बाहर संझा के टाइम ये जाबे ले तो बे, दुकान खोली रहे। ठीक बा तब। जा। जाई? तो खाए वाला कुछ नाई लेके आया? पैसे ही नाई बचा, खाए वाला का लेत आई? तो हाँ, पता नहीं का निपोर कमात है। ना कहता बढ़िया काम धंधा करी, अच्छा पैसा कमाई, मेहरारू खूब शौक सिंगार पूरा करी ओकर। ऐसे बोलत हऊ जना हम 1000 रुपये छापत हई रोज, उहई लेत हऊ गई। छापबई करा त ठीक रहा, छापत रहता त। रखे हो का मशीन छापे वाली? नाही, मतलब काम धंधा कई के तब छापत है। काम धंधा करे में नाई लागत? बढ़िया बढ़िया चीज लइके अउबा, खियाउब त काम धंधा करबा त मेहनत ना लागे। अच्छा। जा। जाई? हाँ।